जा बहू जा, बोझ लइके ठाढ़ ना रहो। यह शायद अपने घरे घासी कमी नाहीं रहे, खाए चउआ चांगर जितना खा पावे। जब तक हम ललकी देखनहिया हई नैहरे में ना, तब तक घासी कमी नाहीं रहे, रोज आए धान निरावे। तब का बाऊ, यही नाते जिज्जी सिंगरिया हमहू और ललका जिज्जी चली आयन है। मने ससुरे में काम करी और नैहरे में जेठानी के मदद में ना जाई। ये बाऊ, तनी भौजी से कह दिया ना कि हमरे लड़कवा का दू दू बूंद पानी पियावा करिहे चिम्मच से ही। अरे हमार बच्चा लोग, चली आहू तो हथवा बटाईबू। अरे बाऊ, हथवा बटावे कहा था, किन्हन कुल काम करिहे। अरे बाऊ, जब तक कुल निराय नाई होई ना, तब तक हमन ससुरे जाब नाई। अरे बाऊ, अबहिन 4 बीघा हमरो वह निरावे के परा है, हमहू ललकी देखनहिया जान बूझ के भागी आयन। अरे हमार बच्चा लोग, यह बोलबम का बहाना रहा, चली आऊ, नाहीं त कहाँ आवे देतिन दमाद राम। अरे जा बाऊ, हम उन्हें थोड़ी ना तना डराता ही, तू जाओ गढ़ुआ थे बोझ लइके। अरे हमार बच्चा, यहीं थोड़े से बचा बनी रह लिया और चला सोइया वाले खेतवा में बहुत घास लाग बाटे। अरे ये हमार बच्चा लोग, अब्बे खेतवा में चाह पानी भेजवाई दी था, ठीक बाटे, और जाके पी खाई के आराम करके तब निरायु। हाँ हमार बाऊ, हाँ सही कहा था, ये हमहू कहे वाली रहे कि बाऊ हो चाह पानी भेजवा दे तनी, समोसा मुसा। ये बाऊ, भौजी से कह दिया ना कि 1 किलो प्याज काट डारी और बेसन लाई के हरा मरचा खूब चिटुक के सान वन का और खूब नीक के करकरा पकौड़ी छान दी और चाह बना रही छान दूध का खूब स्पेशल वाला और खेतवा में लइके चली आई ना बाऊ हो। हाँ ठीक है बच्चा, ठीक है। अरे भेज दे बनवा के लइके आए। देखा तो बाऊ, हम कितना नीक देवरान पा है कि हम तुरंत हमारे दुख सुख में काम आवत ही। बाऊ, जैसे हम आवे कहन तैसे नहीं कहीं कि हे जिज्जी, हमहू चलब तोहरे नैहरे। हम कहन, हाँ, हाँ, ललका देखनहा चला, के रोके बता दे तोहरे सबके। अरे का भे बच्चा, जैसे तू हमार बिटिया, वैसे हम दोनों मिली हमार बिटिया। हाँ बाऊ। हाँ बच्चा, प्रेम से व्यवहार से रहबू, तो तोहरे नैहरे में उनके नैहरे आवा जावा करबू। हाँ तब का बाऊ। अच्छा जा बाऊ जा, बूढ़ पुरनिया के कब से बोझ ले है, जा। हाँ, हाँ, हमार बच्चा जात है। देखत है ललकी, देख नहीं हमार बाऊ केतना सोच बाटे, कस कहत हन जैसे तू हमार बेटी वैसे हम दोनों मिली हमार बेटी है। देखा हमार बाबू बड़ा प्रेमी है। हे जीजी, सही में कही तोहरे नैहरवा आके बड़ा नीक लागत बा हम्मे हो। अरे हमारे जीजी, ससुरे में रहली ना, चाहे बिया उखारे जाए, चाहे बैठावे जाए, चाहे निरावे जाए, चाहे गेहूं काटे जाए, अरे मोरे जीजी, रात के रात करिहा पिराए, और यहाँ चाहे रात के रात निराए तो ना बिरात बा ये हमारे जीजी। उहे हमहू कहे जात रहन जीजी। अरे तो नैहरे में काम हौसला से हुआ था। ये हमारे जीजी, एटी कजरिया गल तू तनी मन मनसाइन हो जात। अरे हाँ ललकी देखने काहे नाई है, तोहन के लिए काव नाई करब, हमारे गाना में तो गावे का है, लाओ गा दीदी चार टुआ। कि अब की सावन में झुलवा झुलाई दे पिया, जिया हरसाई दे पिया ना। कि अब की सावन में झुलवा झुलाई दे पिया, जिया हरसाई दे पिया ना। लावा झूर झूर बास दिहा रसरी में फास। लावा झूर झूर बास दिहा रसरी में फास। वही रसरी के झुलना बनाई द पिया, जिया हरसाई द पिया ना। वही रसरी के झुलना बनाई द पिया, जिया हरसाई द पिया ना। हो अब की सावन में झुलवा भुलाए जा, चाहे रिसियाए जा ना। हो अब की सावन में झुलवा भुलाए जा, चाहे रिसियाए जा ना। घर में छप्पर न छान, बन के पक्का मकान। घर में छप्पर न छान, बन के पक्का मकान। कोठी बसवा के एकदम मुराई गए, चाहे रिसियाए जा ना। कोठी बसवा के एकदम मुराई गए, चाहे रिसियाए जा ना। कि अब की सावन में झुलवा झुला द पिया, जिया हरसाई द पिया ना। कि अब की सावन में झुलवा झुला द पिया, जिया हरसाई द पिया ना। हे बड़की दीदी हे, अब गावा ना हो, अब निरावा जल्दी जल्दी, ये बहिन सोई हम जाग बाटे निरावे। हाँ रे, सही कहत रे, सही कहत है। अरे ये देखा इनका हो, अरे ये तू कहाँ आ गया चक्कर में भला भनई के? अरे बड़े जने ऐसा चक्कर में दादा। अरे बड़े जने ई कुल आदत नाहीं ठीक है, मने दादा हो चक्कर में आके अगवा खड़ा हो गए, केहू का हार्ट अटैक आ जाई तो। तोहरे लोग के देखा ना कि एक जगह और निरावत रहू, अब आ क्या निरावे लागू? अरे तोहरे सब आके मजूरियो उजूरियो निराव शुरू कर दिहू का? अच्छा, बौरान है, नैहरे आके मजूरी करब। अरे हम कहन के जाने नैहरे कुल करत हवे तो मजूरियो करत हुआ। मने 50 बीघा खेत हमरे नैहरे, चलब मजूरी करे का? तब काहे नाहीं तोहार दादा माई मजूर भिड़ा दिही, जवन ललका देखनहा के लइके काम करावे। अरे हे बड़े जने हे, जवन कहो तवन कहो। अब बड़की जीजी की कुल कहो ना, हाँ, बड़की जीजी हमरे सबके काम करावे खातिर नाहीं लाए हैं, हमरे सब अपने से आए हैं। तब का और दादा, बड़की जीजी एको टोक नाहीं कहे कि चल रे ललकी देखनहिया हमार खेत निरवाए ले। और तू इतना महंग कपड़ा खेतवा में पहन के आइ गए हो, चौपट हो जाए कि नाहीं पैंटी वैंटी हो? का रे मोटकी, बाजार में कलिहाँ मिली रहे तो हमार इतना इंसल्ट करे रहे कि कमेंट आ रहा है, इतना इंसल्ट। जात रहन घरे, बस देखन तीनों जन के यही साड़ी में, बस हमें चीन्हत दिया नाहीं लाग। तब का, हमरे सब रोज नीक नीक बदला जात है, बाकस भर के कपड़ा लेके आ है। अरे आज खेता में आ है तो पुरनका सड़िया बदल लेहन है। हाँ बड़े जने, जीजी कही है कि चला खेता में, तो हमरा सब का कहन, कभो बरसा लागला, कभो मौसम खुल जाला, तो नवा नवा साड़ी का पहन के जाए, चौपट हो जाए, तो ये पुरनका सड़िया पहन के आए ससुररिया वाला। ऐसा है ना कि तोहरे सब अपने आके है ना तीसरा के पौरहा जाने लू। और होशियारी कुल चपटानास होइ गया। तोहरे लोग के नैहर में धान निरावत पकड़ लेन है, अब बहाना ना बनाओ। और झट से मोटका तैयार हो, चल चला घरे। मने अबहिन एक महीना बाकी है पंचमी, और चली यहाँ है नैहर है। का कही भैया लोग, बहिनी लोग, आप सबके विश्वास नाई होई, खाए बिना मर जाइत है। अरे का मोटकी के सोचे के नाई चाही कि मर्द दूबर पातर है, तनी ध्यान दी। मने अबहिन गिना गिनावा एक महीना बाकी है, और चली यहाँ है पंचमी मनावे। अब वहाँ बूढ़ महतारी हमार मरी जाती है। अरे खाँची भर परिवार है, का हमरे सबके वहाँ कमी है? नाती नतकुर उनके, नीक नीक पतोह उनके, सिर्फ तीने मिले तो आहे, बाकी कुल है नहीं घरा में। उनके लोग से कौन मतलब? तोहरे तीन देवरान जेठान खाली है, जवन के घर संभारे है। मने ना तो तोहरे भरोसे घर छोड़ जाता, 10 घड़ी सूता थी। मने दादा तू ऐसन काम करे है झिनको के बप्पा कि सोचे नहीं वरात बाटे। अचक्के में आयो ही कि चली उनके सबके रंगे हाथ पकड़े कि खेत में गए कि घूमे। हाँ, सही समझियो। ई आइडिया तो हम चिरकहवा से पाएन है। ऐसे चिरकहवा गए रहा अपने मेहरारू के आने, बस उनके मेहरारू धान बैठावे तो पकड़ी गए। अब का उनके अक्की बक्की नाई चलता है। सुन कान खोल के मोटकी, चलक हो तो चल, नहीं जिंदगी भर ही नैहरे रहू। मने अबहिन पंचमी एक महीना बा, हम एक महीना तुम्हें पहले नाई भेज पाई नैहरे। अरे ये ललकी देखनिया का करी रही है, अब जाब नाई तो हमार पूरा गाँव में हंगामा मचा दिहे, कुल सहेलिया थुकिहन के ऊपर। अरे ये मोर बड़की जिज्जी, हम तो कहत है चल चले ससुरारी, ससुरारी में बसर होई। हाँ हमारे जिज्जी, चल चला ससुरारी, पंचमिया ना चले तब आ जावा जाई। ये ललका, जब अम्मा हमरे कहत रही निरावे के, तब तो कहत रही हमरे 4 महीना के सौरिहा लड़का बाटे, हम नाई जाब निरावे। अब कहाँ के तोहर सौरिहा लड़का हो? अब नहीं तोहर सौरिहा लड़का बाटे 4 महीना के। अरे चलो, हमार भौजी खलावत या, कहिस कि दीदी तोहरे सब खेत टहरे जात हो, का लेके जाबू? खन में बरसत बा, खन में धूप होत बा, लड़कवा के जुकाम मुकाम हो जाई, तो ही नाते नाई लेके आए हैं हमरे सब। अरे ये बड़े जने, गाँव में कौनो हंगामा हंगामा ना करो, चलत हई हमरे सब तैयार होके निकल चलत हई। हाँ चलो जिज्जी, ये मोरे जिज्जी चलो। अरे झोरवा में का लाए हो? अरे बड़ा बड़कवा घर के मनई बा, तो झोरवा में थोड़ा करियरे लावे के रहा। ये कुकुर मनई देखात है कुछ। अरे बड़ा बड़कवा मनई ना, पैसा बांटे आहिन, फल फ्रूट नाई बांटे आहिन, ठीक बाटे। चलो अब पकड़ा दी से 100 रुपया, तोहरे घर में खचड़ी भर भतीजा भतीजी हैं। हे, जब हमरे अम्मा अम्मा जाती तो तोहरे घर भर के नाई बांटती, खचड़ी भर मनई हैं। हे मोटका, हे तनी जबनिया संभाल के बोला, कुल रिकॉर्ड है, रिकॉर्ड। चल के घर ना ये अम्मा सुनाई बे। अरे दादा रे, देखत है रे लड़की, देख नहीं देखत है? हाँ, देखत है ये कवन में निकले? मने दादा जैसे बुढ़ात है ना, वैसे इनके दिमाग बढ़त बाटे। अरे जा बड़े जने, ये कुल ना करियो। अरे बड़े जने, वीडियो डिलीट मार दे, डिलीट मार दे वीडियो बड़े जने, हमरे सब चला चलत है। हाँ, अब यह ललका सही पॉइंट समझी, यही नाते हम तोहरे सबके वीडियो रिकॉर्डिंग करते हैं ना। हाँ, तो अगर नाई जाए कहबू, तो ले चल के अम्मा के दिखाई दिया भाई। चलो, अब तो चले तैयार है आराम।